ए मोटकी से तब और हमार जियरा उबियाए ग बाय। ई हमका खाए लेती है, बिना खाए लेहे ना छोड़े, भतार काटी। ई काव करी हम, काव ना करी, बताओ। सुबह से आज हमार, ए जान लिया, भूख से हम कलझत ही। सारा खाना भतार काटिन खाए लिही और खाए के बहाए दिही, जौन खाई खाई, नहीं छितराए दिही। और छितराए के और चली गई ही, हम खाए के ना पाएन। बहुत हमका अत करती है, बहुत हमका परेशान करती है मोटका ना भैंसियो, उनकी नानी, बहुत हमका तू सताए देती है। घबरान काहे बाटू? तुहू बुढ़ाबू, तुहू बुढ़ाबू तो पूछब वही लागे। अरे हम कहे जौन खाए के रहा तौन ले लेती, का करे के सैगर सैगर लेही? कौनो जरूरी रहा कि सब पार्सल इकट्ठे? एक एक दो दो रोटी ले लेती, तीन जनी खा लेती, हम ना बोलित। बताओ, एक्कौ खाना रसोइया में रही ना गवा, यस निकारी। सारा खाना सब जनी खा लिही, ले जा, ले जा। 12-1 बजे टेम होती है। बताओ, हम काव खाई, काव ना खाई अब? काव खाई तई दुपहरिया में? हवा तने जोर चलती है। कहाँ बड़ी बिटिया से कह दे चूल्हा बार के खाना बनावे लागे। ऐसी मोटकी हमार जियरा उबिया देती है। काव बताई नहीं, हम घरा छोड़ के कहूँ जाई चली। रहा फैला हरे भतार काटी। इन्हें की जाते दो ठी गदहरा उपास करता है आज, वो नहीं पाए कुछ। दो ठो और दो पैकेट बिस्कुट मंगा मंगा, हमार बिटिया अपने लड़कन के खवा दे सुबह, और वह खाए बाटे। अब जहाँ कौनी वार से आए खेल के, फिर मांगे खाने। हम कहाँ से देवाउब खाना भगवान? अरे अम्मा, इतना गुस्सा नहीं अच्छा लागे जितना तू गुस्सा आती है। का करबू? वो दलिद्दरिन यही, दलिद्दरिन यही जौन परस परस खाए रही। अब हमार कहा माना, तो वही लागे तीनों जनी के दिया मार मूर के घर से निकार। और चला वही पुरन के घरे, वही सब जनियों के घरे पे, वही सोत होइहैं टांग फैला फैला। अब हमार कहा माना, तो उनका तीनों जनी के लठिया से चला दो तीन लाठी मारा, और मार के दिया भगाए, हो जाए सही तीनों जनी। बहुत उनका जौन भाव बढ़ गया बा, तो भाव ना बढ़े भौजी हन का। या मोरी माई, या मोरी माई, हियाँ तो हमका सबका निसारे के प्लान बनता है। अरे या बड़की जिज्जी, कहाँ बाटिउ तू? अरे या सुना तो बड़की जिज्जी। बतिया सही कहती है रूपा बिटिया, जानिउ, चला देखी तो, सोटवा लैली तो लागे चली, चला देखी तो वही पे नौके घरा पे होइहैं तीन माई में, वहीं बैठी होइहैं, पहुनी होइहैं, ये तो उनका हिम्मत ना घरे चली आवे, तो ऐसे वही पहुनी होइहैं तीनों जनी। चलो देखी तो, आज इनका कि तो वार करब कि तो न्यार करब, और ये सूधे ना बैठब, आज इनका कुछ समझा देब तबे बैठब। घबरान काहे बाटी है? जा बूढ़ा जा, आखिर भूखान रहन, चार ठो रोटिये खाए लेन तो का तना सुलगत यहाँ। जा बूढ़ा, अब्बा जा, बड़की जिज्जी तुम्हें नीके के धोइहैं, कि तो आज तू नहीं धोबू, तो आज तू ही के धोइहैं। जा बूढ़े, चलो, जाते हम तुसे पहले बता दिए बब्बे। ए, नहीं तो। ए ललकी दखिनही, ललकी दखिनही, अरे दुइनो मिला के गोड़वा मिनती तो हमार खाएन वाएन पेटा का जानी कैसे मथ दिहिस, भागत भागत हुआं से आएन, का जानी कैसे भवा पेटवा में। कि जी पहुड़ी आई, कि जब सही करी पेटवा में, तो तक मीन तो गोड़वा बहुत पीराता है, मुड़वा बहुत टनकाता है, दुइनो मिली। इनका तो मोटकना तो बहुत पिरौधी रहत ही हरदम, जब बे हुए तब बे। ए, नहीं तो, वो बूढ़ा के नहीं मीजे, इनके गोड़ हाथ मीजे, खुशी रहिए। लावा मीन the बड़की जीजी, लावा गोड़वा पिराता है तो। लावा फिर हम मुड़वा मीन the बड़की जीजी के। अच्छा ललकी दखिनही, एक बात तो है, आज पेटवा भरि गा ना, आज तो खाए लिन गा घाय के, कल से ही जान लिया खाए के ना मिला रहा। अरे ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे यका ना कहा कि खा लेहन अघाई गेन, काल से खाए के ना मिला रहा। अब्बा बूढ़ा लाठी लेके आवत हैं, खटिया धई के बैठी हैं। हम गए रहे रसोइया में नलका पर से पानी भरे तो झाँके लागेन। घर में हम कहेन देखी का हुआ है, तो देखेन तो बूढ़ा जुटी रहे, गरियावे पड़ेन सबका। कहतिया आज घर से बिना निकाल देहे मानब ना। काहे घबरानी है मोटकनो। तुहिन का जौने पावे वह गरियावत रही, हमहू सबका गरियावत रही। अरे बड़की जिज्जी, वही खाना के ताए अब आवती है बूढ़ा। देखा आज का करत ही अपने सबके जियरा का। अरे, ई का कहत है दखिनही? हे भगवान, बुढ़िया लाठी लेके आवती है, अब का हुए माई हरू? अब कहाँ लुकाबू? कौनी बिल्ली में चलबू? आज तो बिना मारे छोड़े न बुढ़िया। घबरान काहे बाटू? तू सब जनी बहुत भूखान रहो, आज भूखियो निकाल ली। अब बड़की जिज्जी का करबू अब? का करबू? हमरे तो समझ में ना आवत है बड़की जिज्जी, का करबू तू? हाँ बड़की जिज्जी, जब बूढ़ा ला डंडा लेके आवती है पर सबका मारे के ताईं, कहती है दखिनही घर से निकाल देहे, तो अब का करबू बड़की जिज्जी? नहा का खानवा खावा गवा बुढ़िया, अपना खावा जात, तो भले रहत बड़की जिज्जी। काव करबे का बहिनी, का चिलर दुखन कथरिन छोड़ देब का आपन? कथरिया तो बिछौबे करबे। आवे दे बूढ़ा का, देखित का कइ लियत ही हमार वे। ए, नहीं तो, अतना डराई तो मूसे के भी नहीं ले ली, जाके ठीक हूँ, वही में घुसर के बैठ जाई। आवे दे बूढ़ा का, बताई से घबरान काहे बाटी। ए, दुइ रोज है का कुछ खाए ना रहन तो का करी, कि तो दे दिए हमार, बाँट दिए हिस्सा। ना उनका चोराई, ना उनका खाई, नहीं चोरा चोरा खा, बना के धरे खा लिए, बात तो खाए, संझा को फिर खा लिए, सवेरे तो खाई नहीं, संझा को देखे तो झाँके रहा, का बनावती है, बस तुरंते पहुँचब जाके। लपसे लेके भाग गया, कौनी वार आड़े कोल्ट होई है। ए बहिनी दीदी हमरो घर बिगड़ल, ए बहिनी दीदी हमरो घर बिगड़ल। ए बहिनी दीदी हमरो घर बिगड़ल, ए बहिनी दीदी हमरो घर बिगड़ल। सबके बलमुआ है बड़े घर सिरजन, सबके बलमुआ है बड़े घर सिरजन। ए बहिनी दीदी हमरो घर फुकना, ए बहिनी दीदी हमरो घर फुकना। सबके बलमुआ है बड़े घर सिरजन, सबके बलमुआ है बड़े घर सिरजन। ए बहिनी दीदी हमरो घर फुकना, ए बहिनी दीदी हमरो घर फुकना। ए बहिनी दीदी हमरो घर बिगड़ल, ए बहिनी दीदी हमरो घर बिगड़ल। ए बहिनी दीदी हमरो घर बिगड़ल, ए बहिनी दीदी हमरो घर बिगड़ल। रुक मोटकी, रुक, रुक, अब्बा तोर घर बना दी बिगड़ा बात, रुक, रुक, काहे घबरान जात है, लठिया लइके आए, रुक, त चिंता ना कर, घबरा ना। भतार काटिव नहीं के, सारा खाना हमार खाए लिही बटुअर बटुअर, तीन भौजी। तौने कहत यहाँ, "हे बहिनी दीदी, हमार घर बिगड़ा, इनके घर बिगड़ा बा।" रुक जाओ, रुक जाओ, अब्बा तहार बना दी थी घर दुआर सब, काहे तू चिंता केहे बाटू, चिंता ना करो। का है बूढ़ा, का है लठिया लइके आई बाटू? आय, हमका मरबे हो का? हाँ मोटकी, हाँ, तैका मारब, जितना खाए है, उतना निकारब, तो वही लागे जाब। अच्छा हे बूढ़ा, आगे बात ना बढ़ाए, फालतू बात ना कियो, बता देता, चली जा डंडा लेके हियाँ से, नहीं तो बुढ़ापे में इहे ना कहुआ कि पतोहिया मारी ससुइया का, एका जान लिहू, नहीं हाथ लगौबू ना, हमार सबके हाथ जौन है बंद ना होई, छूट जाई, तका जान लिहू कि तो चली जा सोटा लेके बस, चली जा हियाँ से। एका जान लिहू बूढ़ा, इतने में हमार भलाई है। ए ललका ना भतार काट, अब्बे यही लठिया से तोका दाई मारब। अब्बे बताउब अब्बे तोका अब्बे, अब्बे कहुआउब अब्बे, भतार काटब नहीं के आई बाटी हियाँ हमका कला सिखावे, हमका कला सिखावे आई बाटी उनकी नानी, उनका बिटिया। काहे खाना खा लिहू हमार? काहे खाई हो? के कहिस तुम्हें खाए का? हमार खाना का करे खाई हो? के कहिस तुमका खाए का आखिर? मारब, मार के तोहार निकाल लिया तो फिर जाब। ए बूढ़ा हे, चुपाई मार लिया और डंडी डंडा लेके जा चली हियाँ से। एका जान लिहू, आ का करे भूख लाग रही? आज 2 दिन होइगा कुछ खाए ना आए रहे ने, तो का करे खाई ना, का बना के धरा रहा? अपन चुप्पे आन के देखे बना धरा बा, खा ले निकाल के, मारे भूख के लाग रही है। बस तुमका तो यही परी बा कि तो हमार बाँट दिया, हमार बाँट दिया, नहीं चोरा चोरा खाब, ऐसे बना के धरा, चोरा चोरा खाब। मारबू तो मारब, एका जान लिहू, छोड़ब ना तुहें। एका समझ लिहू कि तो तना सोच समझ के हमरे सबके हाथ लगायो, अगर नहीं तो न तू कम यहाँ तो हमहू से भाई कम ना, ना तीन जनी हमहू वही, एका जान लिहू। तो समझे रहू बस कि तो हमार सबका हिस्सा बाँट दिया, एका जान लिहू। अरे हे भौजी, ई का बतलाती है? ई कैसे बतलाती है तू? कैसे बतलाती है? गलती किहू तौने पे सीना जोरी करती है? गलती करती है, सीना जोरी करती है का? सब बनाए रहन, खाए लिहू, हमारे एक ठी लड़का ना खाए पाए खाना, और तौने सीना जोरी के है का? तीन जनी हमारी महतरिया के मारबू, हम बैठ के देखब खड़ी होइके, देखब ना, हमहू मारब, चढ़ के लतिया देब, एका जान लिहू, हाथ लगा के देखा, तो बताई वही लागे तोहार। हैं, आवे दे बड़के भैया का, तो वही लागे तोहार हम बतौनी करब, तो कब तक लतिहैं, तब तक सुधरबू ना भौजी, जानू। हे नंदियऊ, हे, तू सास पतोह के बीचे में ना बोला, नहीं तो पहले तोहार बारी आए, ओके बाद तोरी महतारी के बारी आए, एका जान लिहू। अब तुहा सबका समझाउब ना मोहे से, अब तुहा सबका जहे समझाउब चाहे वही समझाउब। जैसे तू मैं लाठी लेके आई है, वैसे लठिया हमहू लाउब। घबरान काहे बाटू? चिंता ना करा तू महतारी बिटियो, लगा के हाथ देखत बताई तोहार अब हम। जब खाना का खा लेहन, इनके सुबेरे से भुलाना नहीं नहीं। ये हमका डंडा लइके हेरिहैं। अब बाँट दिया, बड़ी मेहरारू हुआ, बड़ी असिल बाप के बिटिया हुआ ना बूढ़ा, बाँट दिया, बाँट दिया, बनाई खाई हमारे सब ही। का हमारे बेटन से बतलात रहे, सुनन नाही, सुनन नाही, खूब हमार बुराई चुपे चुपे क्यों करा। एक ता खाना खाए ने, एक ता सब परस लाए ने, जूठ कूट के बहा देहन। हम कहेन जा, खाई लुआ ठा तू जनी माही बिटियो। काहे घबरानी, ऐसे फिर करब। बनाए रहबू, कौनी बार डोल जाबू। बस निकाल के फिर खा लियो। का जान लियो कि तो हमार हिस्सा बाँट दू। पाँच बोरा गोहूँ दे दू, चार बोरा चाउर, चार पाँच बोरा। और दो बोरा राई। और जौन है दाल नून दे दू। अपन बनाए के खा लेबे। तोरे पदनी के भरोसे ना बैठी रहबे, का जान लिहू, बूढ़ा। और तू कौने बाप के है? तू ना है असिल बाप के, तू नकली बाप के हो का? हमका कहती असिल बाप के? मोटका ना भतार काटे नहीं के। अच्छा हे अम्मा, हे अम्मा, इनके सबके मोहे ना लागे, नंगे के घर के बेटी है, नंगा के घर के। नंगी नहीं है, तीन का तीनों एक खानी है। इनके सबके इज्जत नाक लिहाज ना है ना। चल अम्मा, चली हियाँ से, भागा, हटावा, बात खत्म करा, चलते बना दी, अब खाना खा लिहू। अब खाना बना के धरबे ना कर, वही लागे बनाओ, वही लागे खावा जी। काहे घबरानी है सब जनी, चिंता ना करे। सही से भगबे ना करब, तो खवाओ बेन का बना। ए बड़की जिज्जी, नंदियो का जब बोलती हैं, देखती है अपनी महतारी को आज से। भतार काटा। अरे बोले दे, बोले दे दखिनाही, वो तो हम चाहत ही, हथवा लगा दिए हमरे बस, तीनों मिला धइकिन के पीट दीन जाए ठैया। ऐसे पीट दीन जा, बस सही होइ जाए। बोलन के हिम्मतिये नाहीं ना, लठिया लेके खड़ी बाटी, देखत नाहीं ना, आई बाटी मारे के ताई हमका। जौन ये बूढ़ा टूढ़ा,